झलुआ पड़ा मनी पर्वत पे, हम सखी झूले जाबे ना। झलुआ पड़ा मनी पर्वत पे, हम सखी झूले जाबे ना। हम सखी झूले जाबे ना, हम सखी झूले जाबे ना। अरे झलुआ पड़ा मनी पर्वत पे, हम सखी झूले जाबे ना। बड़का, ओ बड़का, कहाँ हिउ बड़का? का हुए, मार चिल्लात हो? कान खोपड़ी किहा हो, जान परत है कि कोई खेदे है तुहका। हड़बड़ान हो, बोलो का बात है? हम जोर जोर चिल्लाइत है कि तुहिन का हेरित है, तू हियाँ बैठी हो, कजरी कढ़ाए हो। सावन लाग है का? तू बैठी दिन भर कजरी गावत हिउ। बहिनी, जैसे हम कुछ गावे का बैठित है, तैसे इनके काम जराए जात है। बोलो का जरूरी है? देखो, हमें झोरा दे देव और सामान के पर्चा। हम जाइत है परसपुर बाजार जाइत है, उधर से कुछ सौदा साग सब्जी लेत आइब। बड़का भौजी, पाँय लागी। और निरहू भैया, जय राम जी की। जियो, नीके रहो, बने रहो चुनमुन। और का हाल है? ठीक है भौजी, हाल ठीक है। ई दूनो जने आपस में झगड़ा काहे करत हो? जात रहेन खेते का, तो दुइ जन का देखेन, तो चले आयन। का रे चुनमुनवा, बगल मा हम खड़ा हन, हमसे हाल चाल नाहीं पूछत हो और भौजी भौजी लगाए हो। अरे निरहू भैया, का बताई, जात रहेन खेते का, तो आज गउँवा मा प्रधान जी आए रहा। प्रधान जी आए रहा, तो का भा? उनके गाँव घर हुए, यहमा कौन नई बात है? वह नाई है, जइहैं, तो के आई? यहमा कौन नई बात है? नाही निरहू भैया, अरे प्रधान जी आए रहें और कहत रहें कौनो नई बात नाई है। वे कहत रहें कि हर घर जाए के लोगन का प्रेरित करत रहें। प्रधान जी कहत रहें गउँवा मा? ई का कहत रहें प्रधान जी? आ चुनमुन? निरहू भैया, प्रधान जी कहत रहें कि अपने देश का आजाद भये 75वाँ वर्ष है, जेहके उपलक्ष्य मा अब की 15 अगस्त का खूब बढ़िया स्वतंत्रता दिवस मनावा जाई और खूब खुशी और मिठाई बांटा जाई। हाँ चिंटू के बप्पा, ई चुनमुन सही कहत हैं। वो अपने पड़ोस वाली मास्टराइन आई रहा और उनहू बतावत रही कि अब की स्वतंत्रता दिवस खूब धूमधाम से मनावा जाई। वही कहत रही कि सब जगह खूब सजावट होई, लड़कन केर प्रभात फेरी निकरी और देशभक्ति कार्यक्रम होई जगह जगह। हाँ निरहू भैया, ई भौजी सही कहत ही। यह प्रधानो बतावत रहे कि अब की 15 अगस्त खूब धूमधाम से मनावा जाई। हाँ चुनमुन, तू बिल्कुल सही कहो। अब की बार देश के आजादी के जश्न खूब बढ़िया से अमृत महोत्सव के रूप मा मनावा जाई। निरहू भैया, ई अमृत महोत्सव का हुए? चुनमुन, तू रहबो बिल्कुल से गंवार के गंवार। अरे, अब की बार देश के आजादी के जश्न मा खूब सजावट हुई और केंद्र सरकार के पहल पर 15 अगस्त का जगह जगह खूब खुशी मनावा जाई और हर घर तिरंगा। बस बस निरहू भैया, यह प्रधानो जी कहत रहें कि अब की बार हर घर तिरंगा लहरावा जाई। हाँ चुनमुन, अब की बार 13 से 15 अगस्त तक हर घरे तिरंगा, हर घर तिरंगा और घर घर तिरंगा ध्वज लहरावा जाई। ई तिरंगा ध्वज अब की बार हर घर फहरावा जाई, घर घर पर लगावा जाई। देखो चुनमुन, अब की बार देश के आजादी के 75वाँ वर्षगांठ है। यहसे भारत सरकार द्वारा इस बार अमृत महोत्सव आयोजित कीन गवा है और हर घर तिरंगा अभियान के जरिए लोगन का, गांव वालन का अपने मकान, दुकान, घर, प्रतिष्ठान, संस्थान मा तिरंगा फहरावे का प्रेरित कीन जात है। हाँ निरहू भैया, ई बतिया कलिहाँ सेक्रेटरी बतलात रहे, कहत रहे कि हर घर तिरंगा अभियान मा सभे अपने घरे तिरंगा ध्वज जरूर लगावे, लेकिन थोरे जिम्मेदारी व जागरूकता एहके लिए जरूरी है। का जरूरी बात है चुनमुन भैया? जरूरी बात ई है भौजी कि तिरंगा ध्वज लगावे मा ध्यान रखे का है कि केसरिया रंग ऊपर और हरा रंग नीचे के तरफ होए के चाही। बहुत बार बहुत से लोगन से गलती और चूक होइ जात है। हाँ चुनमुन भैया, ई तो बात बहुते जरूरी बतायो है। और हाँ चुनमुन, एक बात और है, बहुत जरूरी बात है। ऊ का बात है भइया, कौन जरूरी बात है निरहू भइया? देखो, हमरे कहइ के मतलब ई है कि तिरंगा ध्वज पूरे सम्मान और निष्ठापूर्वक लगावे के चाही तथा संवैधानिक पूरा तौर तरीका अपनावे के चाही। यहके बाद मा शाम का नियमानुसार ध्वज उतार कर सम्मान पूर्वक वहका सहेजे का है। हाँ, ई तो बात बहुत पते की बतायो है। हमहू अब पड़ोसी मा घर घर जाइब और सबसे बताइब कि बहिनी, अब की बार हर घर तिरंगा फहरावे के लिए सबका प्रेरित करे के है। निरहू भइया, चलो हमहू तुहू गउँवा मा सबसे बताए दीन जाए कि अब की बार 13 से 15 अगस्त तक हर घर तिरंगा ध्वज लगावे का है। ध्वज सम्मान व शिष्टता के ध्यान रखे का है और बड़े ही हर्षोल्लास पूर्वक देश के आजादी के 75वीं वर्षगांठ यानी अमृत महोत्सव मनावा जाई। तो निरहू भइया, एक बात हमहू का सुनावे तिरंगा अभियान में अपने अपने घर पर शिष्टता और सम्मान पूर्वक राष्ट्रध्वज तिरंगा फहरावे का है। जय हिंद, जय भारत। तो सुनाओ चुनमुन, का सुनावा चाहत हो, सुनाओ। फहरावो तिरंगा, रहे ध्यान इतना, हर घर तिरंगा सभी फहराएं। 75वीं वर्षगांठ देश की आजादी का, जश्न अमृत महोत्सव मिलकर मनाएं, जश्न अमृत महोत्सव मिलकर मनाएं। तो भइया, यह वीडियो कैसन लगा, कमेंट कइके हमका जरूर बतायो। भइया, हमरे कार्टून यूट्यूब चैनलवा का लाइक व शेयर जरूर कइ दिहो। सब भइया बहिनी से हमार हाथ जोड़कर विनती है कि सब्सक्राइब कइ दियो, बगल घंटी वाली बटन दबाए दिहो, जैसे हमार अवधी कॉमेडी वीडियो के नोटिफिकेशन आप सब तक जरूर पहुँचे। जय हिंद, जय भारत।